जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हमारे देखे वाले दर्शक, देवी देवता के तुल्य में हम आप सबसे फिर से एक बार कहत ही, जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। ए टाइम पे आप देखत हैं अवधी तक, जहाँ खबर होए सच्ची और खबर सीधी रहे, खबर सच्ची रहे, खबर सीधी रहे। तो हम एक बार फिर सबसे, अपने दर्शकन से कहत ही कि भैया फटाफट कमेंट बॉक्स में आई जा, लिखब चालू कइ द्या, शेयर करब चालू कइ द्या और ज्यादा से ज्यादा लाइक करब चालू कइ द्या। एक बार फिर हम अपने दर्शकन, फेसबुक पेज फॉलोअर से कहब कि भैया आपके ई अवधी समाचार सिर्फ आपके ताईं है और बहुत बेहतरीन अवधी समाचार सुल्तानपुर जनपद के अगल बगल जितना क्षेत्र है वहीं से लइके उत्तर प्रदेश के टॉप खबर लइके आए बा। तो हम शुरू करते ही अवधी समाचार। भैया, हम आपके होस्ट, हम आपको बोले वाले कपिल देव शुक्ल, समाचार सुनावे वाले। और आज सुल्तानपुर जनपद का बड़ी बड़ी खबर सुनाउब और उत्तर प्रदेश में बाबा का बड़ी अच्छी खबर सुनाउब। तो चलिए, अब सुल्तानपुर से भाई चलें, सुल्तानपुर से लइके आसपास के इलाका जहाँ तक बा, जौन हमरे पास बड़ी खबर आए बा, ओका हम नजर डालत ही भाई, थोड़ा छोट भर के बताउब, फिर के बाद विस्तार करब। एक बार हम फिर कहब, हमें जौन देखे वाले दर्शक हैं, हमरे फेसबुक पेज के फॉलोअर, ज्यादा से ज्यादा ही हमारे समाचार, अवधी समाचार शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। तो संक्षिप्त समाचार में सुल्तानपुर शुरुआत कर देबे। सुल्तानपुर में सड़क निर्माण के काम पर तेजी आए बा। और दूसरी है खबर, गोसाईगंज पुलिस लकड़ी चोरी के में कई जने गिरफ्तार किहे बा। ये तीसरी जौन है, भीषण गर्मी से स्कूल टाइम बदल गया है। पूरा मामला बीएसए बताए हैं, टाइम कौन बदला बा, ओहू जानकारी देबे। महिला कांस्टेबल से 97,000 के ठगी भय बा भैया, महिला कांस्टेबल से। सतर्क होइ जात जा सब जने। और भैया, बड़ी खबर जौन आज है, उ सुल्तानपुर जनपद के जिला अधिकारी, एडिशनल एसपी और यहाँ आईएएस के अधिकारी रही हैं, वो सब कहाँ गए हैं, इहो जानकारी देते। गामिनी सिंगला ज्वाइंट मजिस्ट्रेट रही सुल्तानपुर में, ये बदायूं के सीडीओ बनाए दीन गया। और अपने सुल्तानपुर जनपद के जिला अधिकारी इंद्रजीत सिंह बन के आए हैं सुल्तानपुर के डीएम। और एक खबर है भैया, मनरेगा काम में गड़बड़ी का आरोप लगा है और केबिल जले से कई क्षेत्र में बिजली ना आवत बा और गैस एजेंसी के मनमानी से जनता परेशान बा भैया। और दूसरा जौन सुल्तानपुर जनपद के एडिशनल एसपी रहे हैं, वो बदल गया है और एक दूसरे एडिशनल एसपी आ गया है। अब भैया खबर हम विस्तार से बतावे चलते ही, पहली खबर है सड़क निर्माण में तेजी आए बा। ई कहाँ का मामला है? सुल्तानपुर में भाजपा विधायक विनोद सिंह के पहल पर मायंग से नौगवा तीर सड़क निर्माण के काम अब तेज होइ गया है। अभिकरण वेरिएशन मंजूर कइ देहे है। अब काम जल्दी पूरा होए और जेसे क्षेत्र के विकास में बड़ी मदद मिले। दूसरी भैया खबर है, वो लकड़ी चोरी में गिरोह पकड़ा गया है, एकदम धरा है, उठाए पकड़ लीन गया है। गोसाईगंज पुलिस चार आरोपियन का पकड़ लिहिस, जे खेते से यूकेलिप्टस के पेड़ काट लेत रहे चोरी से। 43 बोटा लकड़ी बरामद भया है और गाड़ी सीज कर दीन गया। पुलिस अब और जांच करत बा। और भैया तीसरी है, गर्मी से स्कूल टाइम बदल गया है। भीषण गर्मी के चलत अब कक्षा 1 से कक्षा 8 तक का स्कूल 7:30 से 12:30 बजे तक कइ दीन गया है। ई फैसला जिला विद्यालय निरीक्षक उपेंद्र गुप्ता, मतलब बीएसए साहब किहे हैं भैया। और चौथा है महिला कांस्टेबल से जौन ठगी है भैया, उ सुल्तानपुर मतलब अमेठी में जालसाजन एक महिला कांस्टेबल के एटीएम बदल लेहे, 97,500 रुपया निकाल लेहे। मामला दर्ज भा, पुलिस आरोपी की तलाश में जुटी है। पांचवी खबर है भैया, गामिनी सिंगला सीडीओ बन गए हैं। सुल्तानपुर के संयुक्त मजिस्ट्रेट गामिनी सिंगला का बदायूं का मुख्य विकास अधिकारी बनावा गया है, जौन प्रशासनिक फेरबदल में हिस्सा में इनका अपन सीडीओ पद मिला है भैया, नई जगह। नया डीएम सुल्तानपुर को मिला है इंद्रजीत सिंह, अब सुल्तानपुर के नया जिलाधिकारी बनिहैं और प्रशासन में बदलाव करिहैं और लोगन को उम्मीद बढ़ी है नए डीएम से। पुराने डीएम से जौन कुछ रहा हो तो सब देखबे भया है, नवा डीएम आई हैं तो कुछ उम्मीद है बहुत जने के। सातवीं खबर है, मनरेगा में गड़बड़ी। करौंदी कला ब्लॉक में मनरेगा काम में धांधली का आरोप लगा है। कागज में सैकड़न मजदूर, लेकिन जमीन पर काम संदिग्ध। तो भैया, ई बतावे चाहत ही, जौन ई खबर आए कि हर ऐसा कौन विकास क्षेत्र बचा है जहाँ ऐसा नाय होत बा, सब जगह होत बा। शिकायत करे वाले इसे करत हैं, जांच होवा करत बा, चाहे पूरे जनपद के जांच होइ जाए। भैया, आठवीं जौन खबर है, बिजली संकट गहराई गया है, विनोबापुरी में केबिल जल गया है, कई घंटन से बिजली ना आवत बा, अधिकारी तक कुछ सुनइन के ना तैयार हैं, लोगन में गुस्सा है, लेकिन काव करें, फोन करत हैं, उठत ना है ना। अब देखा, जब आए जानकारी तब तक यह मामला रहा। नौवीं खबर भैया, गैस एजेंसी की मनमानी आए, कुड़वार में गैस एजेंसी पैसा लइके समय से सिलेंडर ना देत बा, ई शिकायत भया है भैया। मोबाइल पर डिलीवरी दिखाई दीन जात बा, जबकि असल में गैस ना मिलत बा। अब जौन गांव के मेहररुए हैं, जौन गांव के महिला हैं, उनके हालत खराब है, कैसे खाना बने के दें? लेकिन ई सब समझे के चाहिए सबका, लेकिन क्यों समझे वाला ना है ना। तो भैया, साफ आए कि जनता परेशान बा, सिस्टम लापरवाह देखात बा। अब देखे वाली बात ये, जिम्मेदार कब जगिहैं और कब हालत सुधरिहैं। अब हम सुल्तानपुर से जौन अगल बगल के पूरी बात बताए, अब पूरे उत्तर प्रदेश के खबर, यूपी की जौन टॉप खबर चलती है, ओका हम बतावे चलत ही। तो भैया, जौन टॉप खबर आए, ओका हम संक्षेप में पहले बताइ दी। भीषण गर्मी और लू का रेड अलर्ट जारी भा बा। नौकरी करत युवा पढ़ाई भी करिहैं, साथ साथ नौकरी करिहैं। पढ़ाई नौकरी दोनों कैसे होए, यो खुलासा पे होए, जितनी जानकारी बा। गंगा एक्सप्रेसवे 29 अप्रैल का लोकार्पण होए, ई जानकारी आए बा। अयोध्या में बड़ा टीकाकरण अभियान शुरू भा बा और यूपी बोर्ड रिजल्ट के इंतजार जारी है। अब रविवार का भी रजिस्ट्री होए, ई नया नियम आई बा भैया, जेकर खेत ओत खरीदे के होए और बेचे के होए, वो इतवारों का अपन लिखा पढ़ी कर सकत है। नया नियम जारी होई के बा, इतवार की छुट्टी जान ले बंद है, काम होए। प्रयागराज में संगम स्नान खातिर भीड़ उमड़ी है। स्मार्ट मीटर पर रोक लग गया है। जब तक नया नियम न बन जाए, तब तक भैया रोक लग गया है। और दूसर जौन खबर है भैया, नोएडा में मजदूरन का धरना जारी है। अभी पूरी खबर विस्तार से हम बताए थे। भीषण गर्मी में पूरा यूपी में जून जैसे गर्मी देखात बा। भारत मौसम विभाग, आईएमडी, बताए बा कि प्रयागराज और बांदा समेत कई जिला में लू का रेड अलर्ट, मतलब बहुत खतरनाक मोड में जारी किहे बा। तापमान 45 डिग्री से नीचे उतरे ना है। लोगन का हाल बेहाल है भैया। तो एका सब आप सब ध्यान करें, जरूरी हो तबे बाहर निकलें, कपड़ा फुल बाही क पहने, अंगौछा धरे रहे, पानी पिए। दूसरी है नौकरी संग पढ़ाई के मौका, ई का बात है? तो ई बतिया है योगी सरकार के बड़ा फैसला के यहाँ कि अब काम करत युवा पॉलिटेक्निक डिग्री या डिप्लोमा नौकरी के संग कर सकत है। शुरुआत गाजियाबाद से होए वाली बा, जहाँ युवा खातिर एक बड़ा मौका मिले वाला बा। तीसरी खबर है भैया, गंगा एक्सप्रेसवे का लोकार्पण होए। पूरे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 29 अप्रैल का हरदोई में गंगा एक्सप्रेसवे के लोकार्पण करिहैं। 594 किलोमीटर लंबा ई एक्सप्रेसवे मेरठ से प्रयागराज के सफर 6 घंटा में पूरा कराए, ऐसा कहा जात बा। चौथी खबर भैया है अयोध्या में टीकाकरण अभियान। तो अयोध्या में 1750 से ज्यादा स्कूलन में डीपीटी टीकाकरण जौन बात है, वो अभियान शुरू हुआ, जौन 10 दिन चली। बच्चन के, लड़कन के स्वास्थ्य खातिर ई जरूरी काम बा। यूपी बोर्ड रिजल्ट के इम्तिहान जौन भा बाटे, यूपी बोर्ड रिजल्ट के इंतजार, उत्तर प्रदेश माध्यमिक शिक्षा परिषद 10वीं 12वीं छात्र रिजल्ट के इंतजार करता है। खबर है 25 अप्रैल, जानकारी आए बा कि 25 अप्रैल के आसपास परिणाम आ सकत है। अब नई जौन खबर थी है भैया, रविवार का रजिस्ट्री सेवा होए। लखनऊ और मेरठ समेत नौ जिला में अब रविवार का भी बैनामा होए, जौन नौकरी पेशा लोग खातिर राहत भरी खबर हो सकत। सातवीं खबर है अक्षय तृतीया का शुभ दिन। आज अक्षय तृतीया पर कई जिला में स्कूल बंद रहा। सोना चांदी खरीदे खातिर खास शुभ मुहूर्त बतावा गा है आज। आठवीं है संगम में श्रद्धालु भीड़ लगी है। प्रयागराज में संगम पर हजारन श्रद्धालु स्नान करत हैं। प्रशासन सुरक्षा कड़ा इंतजाम किहे बा भैया। नौवीं जौन खबर है, स्मार्ट मीटर पर रोक लग गया। बिना सहमति स्मार्ट मीटर लगावे पर रोक लग गया है। बिजली विभाग नवा नियम बनावत है। बिजली चोरी रोके खातिर पुरान मीटर की जांच तेज हो गया। और जौन 10वीं खबर है, वो है भैया नोएडा में मजदूरन का धरना। नोएडा में मजदूर वेतन बढ़ोतरी और सुविधा धरना देत हैं। प्रशासन और श्रम विभाग मामला सुलझावे की कोशिश पूरा करत है। तो ये आप सब देखत रहे हैं कि हिसाब देखत है, कतौ गर्मी से जनजीवन व्यस्त है, कतौ विकास से बड़ा काम बा और कहीं जनता अपन हक खातिर सड़क पर लड़त बा। अब देखे के बात यह है कि सिस्टम कितना जल्दी एक्शन लेत है। तो ये भैया हमारे अवधी समाचार रहा। हम अपने दर्शकन का, अपने फेसबुक पेज के फॉलोअर से कहब कि ये टाइम पर हम अवधी तक पे लाइव ही। और भैया, बहुत जल्दिन हम केडी न्यूज़ डिजिटल पे आपन सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर लइके आवे वाला ही। अब ओहू कई टहल ही है, अब चलत ही, अब ओहू टहल निपटाई है। भाई, बिना सब पूरा केहे लिखा पढ़ी, तो टहले तो आए, तो ओका अब चलत ही टहल निकारे, अब ओके टहल पूर कइ लेब, एकरी बाद फिर लाइव 8 बज के 42 मिनट हो। तो भैया, आप सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। ये आपके अवधी समाचार आए और आपके चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और आप सब आपन राय दें। हम देखत ही यहाँ खबर पढ़त कि दुई ठी मैसेज आए रहा है, निशी मिश्रा हैं, सब बात सही है, जौन हम समाचार बोलत रहे, बतावत रहे हमें, और जौन समाचार बोले सब बात सही लिखे हैं। तो भैया, आप सबके चाहत है कि जैसे चार छः 10 ठी मैसेज आवत बा, ऐसे 100-200 मैसेज आवे, तो ई खबरिया में का बढ़ाई के हम सबके नाम लेई और बताई। तो हम चाहब भैया कि हम 8 बज के 42 मिनट पे अपने केडी न्यूज़ डिजिटल की ताई चलते ही अब अपन टाल बूथ ओहमे देखब, तब तैयारी करब, तो ओहपे आउब और हम अवधी तक पे ही हम अपने दर्शकन से ही कहे चाहत ही कि ज्यादा से ज्यादा एका शेयर करें अवधी समाचार का और केडी न्यूज़ डिजिटल के जौन पूछता है सुल्तानपुर लाइव शो है, वो का आप सब इसमें। तो भैया, अबहीं आज की ताई अवधी समाचार की ताई हम आपसे विदा लेबे, लेकिन अब 8 बज के 42 मिनट चलते ही केडी न्यूज़ डिजिटल के पूछता है सुल्तानपुर के सबसे चर्चित शो लइके आवे वाला है। तो भैया, अबहीं ताई कल फिर हम आउब अपने समय पर लइके समाचार अच्छा। और अबहीं ताई फिलहाल आप सबसे कहत ही राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद। कल फिर यही समय भैया मुलाकात।